कुछ नाय, हमहू ये बैठी है यही दलनिया में। हाँ, सब भले बाय। ए बिट्टी, का हुआ? हना लिया बिट्टी, ये मटरिया छील दिहू थोरी का, आ चार ठो पियाजी काटा, पकौड़ी तिनची छानी ली। धर दिया यही। काट दिया बहिनी पियाजी, हाली से पकौड़िया छानी। मौसमवा ठंड बा, पकौड़ी चाय बनाई, सब खाए। आ मटरिया छोली दिहू तिनची, निमोना बनाउब आज। चली हम चूल्हा बारी, तब तक तू आपन काट पीट के लिहू तो बलायू। हाँ, हाँ, बहुत बहुत बहाना बनावत हियो। नाहीं, नाहीं, पहिले तू हमरे खियाँ आउबू, तबे हमहू तोहरे खियाँ आउब। हम काहे पहिले आई? जीजा के लइके आइउ, हाँ, तब हमहू आउब। सही कहती है। हाँ, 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 सब एकदम सब चकाचक बा। के? बूढ़ा? नाही भाई, बूढ़ा हमारी नाई है। हाँ, हमरे बियाहवा के पहिले न उनके, हाँ, जनती नहीं। नाई, बुढ़ऊ है, बुढ़ऊ बहुत नीक है, इतना सीधा है कि का बताई। अब हमरे मनहू बहुत सीधा है, जहाँ कह दी वहीं खड़ा रहे दिन भर। हाँ, अरे चली आयु, देख लिहू एक दिन, कहाँ बहुत दूर बा, यही मारे नगीचे नगीचे दोनों जनी ससुरारियो होई गए बा। ए बुआ, केसे बतलात हयो? देखत हई, ऐसे बहुत उड़ती यहाँ। कोइला हटाऊ नहीं के, तू तो अपने मायू से बढ़ के निखरिया। बतलाई ना, चाहे जैसे बतलाइत होई, तुसे कौन मतलब बा? अरे नाई, नाई, हमार भतीजवा हुए। अरे ऐसे हंसी मजाक हुआ तब आए। जाई देखी बिट्टी पियजिया काटे हुई है, लाग पकौड़िया छान निहाली से। और मटरिया ले आई पीस ली निमनवा की ताई। हाँ, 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 बहुत नीक लागत है। अब की आवा जाए देखे पिचासी के मेला। हाँ, हमरे दूनो परानी आउब। हाँ, तुहू दूनो परानी आया। हाँ, वही भारत कुंड पिचासी के मेला मिला जाए। अरे, हमहिन खवाई दियब तुहका चटवा बस। तू हमका चाट खवाई दिहू, और हम तुहका चाट खवाई दियब, तू हमका जलेबी खवाई दिहू बस। और का, तू ही चालाकी है यू। अरे मोरी मैया, इनसे कह के गयन बहिनी मटरिया निकल दिहू, पियजिया चार ठो काटी दिहू। त तसला यहीं के यहीं परा बा, ये चाट या जलेबी खाती हैं। कहो हे बिट्टी, इतनी देर से हम तुमका दई के गयन कहन पियजिया काट दिहू, अब अहिले तू पियजिया ना काटियो। 4 दिन की ताई आई थी, वह तू देखी ना सपर तू। 24 घंटा काम बताए रहा थू, बिट्टी एका कइ दिया, बिट्टी वका कइ दिया, बिट्टी हेई छील दिया, बिट्टी होई काट दिया। हम ना काटब त ना बनौबू। अरे बैठे बैठे काव करती नहीं है, काटिन देबू त का घटी जाबू? और का, घट तो जाबे करबे। ससुरे रहा वहू जरते बीते, नैहरे आवा 2 दिन की ताई, यहू नाई छुट्टी मिलैया। अरे बहिनी, का तुहे लड़िया ढकेले कहत है? खाली बैठे बैठे पियजिए काटे तो कहे ना, मटरिए छीले का। पियाज वैसे हमरे आँखी में इतना जोर से लागत है, लाए हैं पियाज हमरी ताई काटे का। ई बतावा, हम नाई रहती रहन है तब कैसे काटत पीटत रही, कैसे बनावती रही? अरे बहिनी, नाई रही तो संतोख रहत रहा, अब यही है तो तिनची सहारा बा, कई दई है। नहीं हमार सहारा ना रखा करा, हम करब ओरब ना। मने पकौड़ी अब्बे छानी जाए, त एक थरिया खाए लेबू, अक्को छोड़बू ना। त पियाज काटक कह दिहन त तोहरे आँखी में लागत बिया। कैसे ससुरवा में काटा थी? सब्जी उब्जी नाय बनौती कि तड़का वड़का नाय मारतू, ऐसे छौंक दिया थी। देखा भौजी, अब तू ज्यादा ही बोलती है। हाँ, ससुरे में हम चाहे जैसे बनाई, चाहे जैसे करती हुई, तुमसे कौन मतलब बाटे? तोहार मनसा बाटे कि हम ससुररियो में करी और यहूँ आए के करी। हमसे ज्यादा बहसबाजी ना करा, आपन पियाज उआज काटा, हम काटब वाटब ना, बात खत्म। आई नाय काटे के रहा तो बहिने बताई दिया हो तू, का करे तुमका दई के जाबे करी थी हम। हाँ तो अब बताई दिया था, हम ना काटब, काट लिया। हेलो, सुनात नाई ना, कब से फोन लगावत है? अरे मालकिन, मशीनी में चारा काटत रहे ना, आवाज होत रही, कहाँ से सुनाए? अच्छा बतावा, सब कुशल मंगल बा? कि तू तैं फोनवा के है? अच्छा ई बतावा, सब कुशल मंगल बा हुआँ? हमार बूढ़ा बूढ़ा भले हैं? हाँ, सब ठीक है, सब भले बा। कैसे आज सूरज भगवान पूरब से पच्छू उई गए, अपने फोन कई दिहू? हाँ, तो का भा फोन ना करी का? अरे महाराज, हम कहाँ कहत हई तू फोन ना करा, तू दिन भर में चौबीसों घंटा फोन करा। अच्छा ई बतावा, का भा, कोनो बात भई बा का? नहीं, कोनो बात ही नहीं भा बा। हम ई कहत हई कि तू चला आवा और हमका लियाए चला, अब हम हियाँ रहब वहब ना। खाली है पियाज काटे के हन दुई ठू और छीमी निकवाले का। बतावा बहिनी, का इनका लाठी मार दिहन है? ससुरारी फोन लगावत यहाँ भतारे के लगे। हाँ, बलवावत यहाँ कि आवा हमका लेके चला। हाँ? अरे बहिनी, वनहु अघाई ग होई है इनसे। हाँ, जौने काट के मेहरारू है, तब तो जल्दी से आने का नाम नाई लेते। जय दिन मन कहत तय दिन ही रहत हिन। अब्बे सहुरवा इनका नीक होत ना, तो एको दिन की तय छोड़बे न करते। हाँ। सुनात बा कि ना सुनात बा जौन कहत हई? अरे हाँ मालकिन, सुनात त बाटे। क्या सब दिनत कहत रहू, अबहीं एक आध महीना रहब, 2-4 महीना, तब आउब। अब क्या सही अचानक कहत यह तुरंत आवा हमका लेके चला? हमसे ज्यादा तिखारा ना, जेतना कहत है वतना सुना। हमार अब हियाँ जीव उबियाए गा बा, हम रहब वहब ना। का भा, केहू झगड़ा वगड़ा किहे हउ का? का करे झगड़ा करब केहू से? हमें झगड़ा वगड़ा करे के जरूरत ही नहीं ना। और जेतना कहत ही वतना करा, जल्दी तैयार होइके आवा, और हम तैयार हुआ थई, लेके चला हमका। हम अपने घरे रहब, नून रोटी खाबे, सही सुकून बा हमका। कम से कम केहू बोली त ना सुनब। देखत यह बहिनी, कवन बोली हम इनका बोले न दादा, एतना ये कहि डारती हैं। हमहू अपने घर के रानी पुरखिन है। हाँ, हमरे कौनो चीज के कमी नाई ना। यहाँ आई हम सबके बोली सुने। ठीक बा, फोन धरत है, जल्दी से आवा। देख लिया बहिनी, यह एतनी बात भई बाटे। और यही एतने ताई ये अपने मनसेधू के लगे फोन कइ दिहिन कि आवा हमका लइके चला। बतावा, ये हमरे सबके इज्जत लियती है। बतावा का सोचत होइहैं वे कि नैहरवा में गुजारे ना है ना। तबे तो फोन कइके कहत बिया हमका आवा लइके चला। काहे हमरे सबके इज्जतिया थोड़ा जाए बहिनी, एनहू क जाए। यह कहिहैं कि गई तो रही हू, कहत रही हू बड़े बथुआ में जात है नैहरे, और तब के ठेकान नाई लाग, फोन कइके बुलाई हू कि अब हमका लइके चला। कहिहैं कि ना कहिहैं बहिनी, तू ही सब जनी बतावा। मनसेधू बहुत खराब हुआ थे बहिनी, फट्टई ताना मारा थे। हाँ भाई, ये का जाने? का बताई बहिनी, इनसे पूरा घर हारी गा बाटे, पूरा घर। केउ मनई बाकी नाई ना कि इनसे केउ हारी ना गा हुए, जवन सहूरिया न कई बाय। ऐ हुए, हमसे कौन मतलब बा, रहे चाहे जाए, जाई हम बनाई, जरूरत है ना, अब कुछ ना कहबे इनका बहिनी, कहियो कि कुछ कही दिया, अपन जौन कह पाओ तौन करब। इनके जैसे आदत रही वैसे रहे, दिन भर खाली इनका बतला कह दिया, और यहर वहर घूमत कह दिया, बस, और कुछ करे जानती नहीं। बुआ बुआ बरगदवा के लासा, बुआ के पादे हुई तमाशा। हाँ? करे माई, ई बताओ, चार दिन की ताई हम आई थी, तब इनके है मस होई जात है। अरे का भा, कुछ कहती रही नी? का कहिहैं, बैठी रहन, फोन बतलाती रहन, गई कहती हैं, लिया प्याज काटा, लिया छीमी निकवाला। हरदम जैसे हमका बैठत देखिहैं, तैसे कहूँ कहिहैं, "यका कइ लियावा बच्ची," कहूँ कहिहैं, "वका कइ लावा बिट्टी।" मने चार दिन की ताई हम आई थी, तब इनके पर संताप होई जात है। अरे आ बिट्टी टहल करे कह दिहिन, त कवन बेजहा कह दिहिन? वनहु भौजाई हुए, तुहु नंद हुआ, आए हउ चार दिन की ताई, मिली बांट के कइ लिया करा। टहल करे से जांगर नाय घटी जात। अच्छा, ससुरे में रही त वहू जरी मरी, और नैहरे आए त यहू बिना किहे न खाए के मिले। हुआं से सोच के चलन है कि चलत हई नैहरे, तिनची आराम मिले, दुई चार महीना रहब, तिनची सकून से बना बनावा मिले त खाब। और जब हमें टहलिए करे के बा, त एसे भले हम अपने ससुररिए न रही। बेटवा के जन्म जे लेहे बा बहिनी, ओका जिंदगी में कमाए के परत है। और बिटिया के जन्म जे लेहे बा, ओका रींधे पोवे मांजे धोए फुर्सत ही नाय ना जिंदगी में। चाहे कहूँ रहे, चाहे नैहर रहे बहिनी, चाहे ससुरे रहे। नो टहल कहा करे, प्रेम से कह दिया करा। प्रेम से मैं कहा थी, जनते है उनका बोली भाषा कैसे निकरत है। शुरुए से हमका वही देखी मांगे हैं, जब से आवे जाए लागी तब से कहियो पटरी खाई सी हमार वन से। कुछ ना सोचे रहन, एकाध महीना रहबे, मुला हम एको दिन अब ना रहबे। जात हई हम अपने घरे। फोन कइ देहे है, आवत होइहैं, अब हम चली जाब। जात हई गंगा जलिया खिया, तिनची जाए वहू से भेंट कर आई, तब वही लगे आई तैयार होई। अरे बहिनी, का हम तुमका कही, ई हमार पतोहिया कमी नाय ना, हमरे बिटिया के देखे बरी रहत है। चार दिन की ताई आए जात है, तब ओका सुख से बनाए खवाए नाय पाउती। मोटकी, हे मोटकी! का बाय बूढ़ा? का कहियो हमरे बिटियावा का? जाती बा अपने ससुरे। हम का कहन बूढ़ा, चार ठो प्याज लेके गए रहे ना, एतना छीमी रहा। हम कहन बिट्टी थोड़ी छीमी निकल दिया, और चार ठो ये प्याजिया काट दिया। कौन उनका लाठी मार दिहन? का ससुररिया में कुछ करती ना, खाली बैठे बैठे खाबे करत ही? अरे ससुररिया में करे चाहे ना करे, तुमसे वैसे ना मतलब बा। तोहरे घर आए बा, तू दुई दिन बका बनाए खवाए ना सकती हो? हमेशा तू हमरे बिटिया के देख के बरी रहत हू। चार दिन की ताई आ जात है तो तुहे सगियती धई लियत है। आखिर वह दुई कवर खाई ले, एक बित्ता कपड़ा ले, और यह तिउ तिउहारी ले तो वका बाय कि वका तू अपन जर जमीन लिख दियती है, हैं? कि एका बीघा दे दियती है तू। मने सुख से दुई कवर खवाए ना सकती हूँ चार दिन। अरे बूढ़ा, हम ना जानत रहन कि प्याज काटे कह दिया तो इतना बड़ा बवाल कह देइहैं। नहीं हम कहे न होई। आज के बाद हमरे बिटिया कुछ कहे ना, मोटको बताई दिया था। तोहरी जाती हमार बिटिया अब चली जाए। ना से हमका चार बात सुनावती है बुढ़ंचा। जाती है तो जाती नहीं। ए नहीं तो। पाए लागी बूढ़ा। खुश रहा भैया, जिया नीके रहा। आवा बैठा। अरे अम्मा, काहे खड़ी होई गई? बैठा, तू बैठा। अरे नाही गवैया, बैठा। अरे दुल्हनिया, गवैया आया है रे, पानी वानी लाया। अरे रहा दी अम्मा, पानी वानी मंगावे का, चाय पी के आवत है चौराहवा पर। बलावा, कहाँ गई, तैयार है कि नहीं? ले नंदोई, बिस्कुटवा खा और पानी लावत है। और भाभी, हाल समाचार सब बढ़िया बा? हाँ भैया, सब बढ़िया बा। कहाँ गई? कह दिया तैयार हुए तो चले हाली से, हमें टिया मिनाए न रुकाई। ए भैया, घर में तो नाय है, गए होइहैं गौवा में केहू खिया। एह, पहुँचता आग लगाए दिही मटका। वाह, आई नहीं गई। हमका फोन कइके बलाइ लिहू, अपना गउँवा भर मा घुमंडा मारती है। चला तैयार हुआ, हमरे पास टाइम नाहीं ना, बहुत काम बा हमका घरे। का तैयार हुए के बा? तैयार तो हई हम, बगिया लैली, बस चली। अरे बहिनी, हम तो कहत रहे रुक जा तू 4-6 दिन अबहीं, तब वही लागे जाती हूँ। नाही अम्मा, अब एतनी दूर से आए हई, अब हमरे घरहूँ केहू करे धरे वाला बाय नाहीं। पठाई दिया, चली जाए, फिर कहियो चली अइहैं, घूम टहर जइहैं। खड़ी का आवा, जा तू ना बगिया लइके आवा। कोहा बूढ़ा, कहाँ गई तोहार बिटिया? काहे, का भा बहिनी? कह दी आज के बाद हमरे घरे देखाई न पड़िहैं, का बताई दिया थई। हम नाहीं रहन है तो गई हमरे दूनो पतोह में झगड़ा लगाइ चली आई, दूनो बाजतिया हैं वहीं। अच्छा, हमरे घर मा आग लगाइ चली आयु, हमार पतोह बाजतिया हैं, अब चली आयु ससुरे। घर मा एक ठो भौजाई बा, वसे पटरी खाबे नाहीं करत तोहार, और टोला पड़ोस मा सबका लड़ाई रहत ही। कब हम तोरे घरे गई रहन, केसे झगड़ा लगायन है, पूछौबी? बस बोलियो ना, एका बताई दिया थई, ससुरे जाती है तो जा शांति से, और दोबारा देखाई ना पड़ी हियाँ। काहे ना आउब? तोरे डर से ना आउब? बूढ़ा अपनी बिटिया का हरक लिया, हमरे घरे जा ना करे, जब्बे जाती तब्बे हमरे पतोहन में झगड़ा लगाए के आवत ही। कोहो नंदोई, कैसे तू इनका झेला थ्या? अरे काव कही भौजी, हम इनसे खुदे परेशान हई। हमरे तो पूरे गउँवा भरे में झगड़ा लगाए रहत ही। रोज हमरे घरे केहू न केहू अरहना लइके आवत है। सोचे रहन आए हैं 2-4-6 महीना शांति रहे हमरे घरे, मुला अबहीं एको महीना नाहीं भा बलाए लिही। चली फिर अब हम झेली।